जय अवध क माटी, जय अवध क संस्कृति। तो भैया, जौन हमार अवधी समाचार देखे वाले हमार दर्शक देवी देवता के तुल्य मा जुड़े वाला हैं, तो भैया फटाफट जुड़ जाएं बहुत तेजी के साथ। आपके चर्चित जौन अवधी समाचार है, शुरुआत होइ गया है। तो आज सुल्तानपुर जनपद से और सुल्तानपुर के अगल बगल के जितना लगा जनपद है इनके नजदीकवा, उनके सबके लइके और प्रदेश में टॉप खबर कौन चलती बा और देश में टॉप कौन चलती बा, लइके आई गया ही आप सबको बतावे के ताई। हम एक बार जरूर आप सबसे कहब कि यह अवधी समाचार के ज्यादा से ज्यादा शेयर, लाइक, कमेंट जरूर करें। आज सुल्तानपुर जनपद से लेके पूरे देश तक के जौन खबर लेके आई, थोड़ा सा बताई दी कि सुल्तानपुर के आसपास इलाकन में आज प्रशासन, बिजली, पंचायत, कानून व्यवस्था से जुड़ी बड़ी बड़ी खबर लेके आई। आज कहाँ रात भर आदमी परेशान भा है, बिजली से हैरान होइ गवा, रात भर बिजली रगड़ मचाए रही। तो कहाँ बा का सब पूरा लेके खुलासा करे के ताई आई गया ही अवधी समाचार। और यह टाइम पे हम अवधी तक पे, अपने अवधी तक चैनल पे लाइव ही और केडी न्यूज डिजिटल पे 10 सेकंड बाद वहू लाइव होत हो गए। और हम आपको बतावे वाले कपिल देव शुक्ल अपने खबर का शुरुआत करते ही ज्यादा से ज्यादा भैया शेयर, कमेंट, लाइक करब शुरुआत कर दें। बहुत जबरदस्त खबर से शुरुआत करते ही सुल्तानपुर जनपद आसपास के इलाकन में आज प्रशासन, बिजली, पंचायत और कानून व्यवस्था से जुड़ी बड़ी खबर चर्चा में है। कतौ गांव में विकास तो हिसाब किताब से जौन अब मामला चलत बाटे, पीपीटी में देखावत आहे कि कतौ बिजली संकट में जनता बेहाल नजर आवत बा, लेखपालन के नाराजगी से प्रशासनिक हलचल तेज होइ गई बा। और उधर नगर विकास और भ्रष्टाचार पर बड़ा नेताओं के सख्त तेवर देखे के मिलत बा। अखंड नगर पुलिस भी अपराधियन पर कार्रवाई करत नजर आवत बा। भैया, आप शुरुआत करते ही खबर के, और खबर जौन जबरदस्त है, वो डीएम इंद्रजीत सिंह के नई पहल, अब ग्राम पंचायत के मॉनिटरिंग पीपीटी से होए, पीपीटी के जांच पड़ताल से होए। और सुल्तानपुर में जिलाधिकारी इंद्रजीत सिंह गांव के विकास कार्य में पारदर्शिता लावे खातिर एक नई पहल शुरुआत कर रहे हैं। भैया, सब जौन दर्शक लोग हैं, सब बहुत ध्यान से सुन ले आई। ये नई चीज ये है, न जाने रहबे तो ऐसे दौड़बे, परेशान होबे, हैरान होबे। नवा जिलाधिकारी आए हैं, नया चीज लेके आए हैं, तो सब भैया बहुत विशेष तौर पर ध्यान रखा। तो जौन गांव के विकास के पारदर्शिता वाला मामला बा, ओकर खातिर एक नई पहल शुरू कीन गे बा। अब जनपद के हर ग्राम पंचायत में बीते 5 साल में जितना कार्य, विकास कार्य भ हुई, ओकर पूरा हिसाब मॉनिटरिंग पीपीटी रिपोर्ट, यही पीपीटी बोल जात है, के जरिए तैयार करे के तैयारी होई के बा, कीन जाए। ऐसे सरकारी धनराशि खर्च बनावे, भाई खर्च जौन बा, बनवावे का काम और उनके मौजूदा हालत के का स्थिति है, का ब्यौरा है, वो पूरा पारदर्शिता के रूप में रहे, खुला मंच। नया जिलाधिकारी की पहल से जौन बहुत जने पता करत रहत है, गाँव काव भवा, काव ना भवा, जो कुछ प्रधान काम कराए ना रहते, वहू कह देत कराए यही। तो ये सब सारा चीज खुल के आवत बाटे, बहुत जल्दी नहीं पे होए। तो डीएम द्वारा जिला पंचायत राज अधिकारी अभिषेक शुक्ला का निर्देश दीन के बा कि सब ग्राम पंचायत से डेटा जुटाई के ब्लॉक वार समीक्षा खातिर पीपीटी तैयारी करावा जा। बाद में विकास भवन सभागार में समीक्षा बैठक होई, जेमा पंचायत सचिव, बीडीओ और जिला स्तरीय अधिकारी मौजूद रही। समीक्षा में खास तौर पर स्ट्रीट लाइट, हैंडपंप रिबोर, नाली, इंटरलॉकिंग और सामुदायिक शौचालय जैसन कामन पर खर्च जौन धनराशि रही, उनके जमीनी असर देखा जाए। डीएम का मकसद है कि सरकारी पैसा सही जगह लागे और विकास सिर्फ कागज ना बल्कि गांव में दिखाई पड़े। प्रशासनिक हलका में यह पहल से खूब सराहना होत बा, लेकिन जौन चोरकता यहाँ उनके हालत खराब है बा। माना जात बा कि पंचायत में जवाबदेही बढ़ी गया है और ग्रामीण विकास का असली तस्वीर सामने आया बा। भैया, हम हर जब चर्चा करी तब हम कही जवाबदेही, जब तक जवाबदेही न तय होए तब तक क्यों न सुधरी है। एकरी बाद भैया सुल्तानपुर में बिजली संकट बरकरार बा, रात भर हंगामा भा है, खूब जम के भा है, लेकिन बिजली सुधरी ना है। कतौ लो वोल्टेज से पूरा शहर त्राहिमाम कीस, गाँव त्राहिमाम कीस। 1 बजे के बाद लाइट आए बा, कैसे सब सोए हैं, सब एक बार फिर उठ गया है। तो मोहल्लन में बिजली संकट अबहीं से बहुत तेज होई के बा, जबकि कले से चालू भवा गर्मी। अब कटौती, लो वोल्टेज से परेशान बिजली विभाग कार्यालय पहुंच के जोरदार सब नाराबाजी के हैं, हंगामा के हैं, लेकिन हालत में कोनो सुधार ना आए बा। अब जौन बाटे लो वोल्टेज समस्या बड़ी दिक्कत खड़ी होई बा। पंखा, कूलर, घरेलू सामान सही ढंग से चलइन नाहीं चाहत बा। हंगामा किहें, दफ्तर में जाए के बाद पुलिस तैनात कराए देहे विभाग, रात भर तीन पुलिस ड्यूटी लगाए दीन गे। लेकिन हालांकि जनता ई कहत बा कि देखा, सुरक्षा बढ़ावे से ज्यादा जरूरी बिजली व्यवस्था सुधार करा, पुलिस न बैठावा हुआँ। सोचा कि पुलिस बैठाए देबा तो जनता न जाए पाए। तो जौन नाराजगी देखे के मिली, नागरिक जौन है हुआँ चेतावनी देहे हैं कि अगर जल्दी समस्या दूर न भए तो बड़ा आंदोलन खातिर तैयार रहा, ई पुलिस के धौंस न देखावा। तो भैया, एकरी बात सुने, लेखपाल के नाराजगी से प्रशासन में बड़ी हलचल काहे के भवा ई भवन, तो ई भवन में जमा होए लाग बस्ता, का मामलवा पूरा बा, ओका बताई दी। सुल्तानपुर में खतौनी, अंश निर्धारण और फार्मर रजिस्ट्री के बढ़त दबाव के बीच लेखपाल अब अतिरिक्त चार्ज वाली ग्राम पंचायत का बस्ता जमा करे लाग हैं। सदर तहसील लेखपाल संघ भवन में अध्यक्ष सुनील कुमार सिंह और मौजूदा में बस्ता जमा कीन जाए वाली बात बताएं। लेखपाल का आरोप बा कि अधिकारी लोग अनावश्यक दबाव बनावत हैं, उत्पीड़न करत हैं। ऐसे अब ई कीन जात बा कि हल्का जौन मिला होए ठीक है, जौन न होए भैया, जौन एक प्रभार मिले ओका ले जाके जमा करा, अभी यह तरीके से काम न हो पाए। यह मौके पर तहसील अध्यक्ष सुनील सिंह, शान मोहम्मद, राजेश श्रीवास्तव, ये सब समेत अब उस समय लेखपाल मौजूद रहे। प्रशासनिक हल्का में यह कदम से हलचल मच गया है भैया। एकरी बाद नगर विकास और भ्रष्टाचार पर सख्त दिखे पूर्व मंत्री और वर्तमान विधायक विनोद सिंह। का मामला रहा, पूरी बात बतावत ही। सुल्तानपुर नगर क्षेत्र के विकास कार्यन और समस्या के लइके पूर्व मंत्री और शहर विधायक विनोद सिंह काफी सक्रिय नजर आवत रहे। नगर पालिका में के चेयरमैन, अधिशासी अधिकारी और बिजली विभाग के अधिकारियन संग बैठक किहें और मुद्दन पर चर्चा पर। अब जनता के बीच में सबसे बड़ी समस्या यह है कि जनता कहत बा कि जैसे हम बिजली के लइके जौन बा बैठक किहें, संझवा से बिजली इतनी हैरान की, सारी रात भर हैरान किहे बा। अब ये बैठक से का मतलब है? तो बैठक दौरान विनोद सिंह जौन बाटे इशारा इशारा में भ्रष्टाचार पर और कमीशनखोरी के सख्त संदेश देहे हैं। और चेयरमैन प्रवीण अग्रवाल कहें कि आपका और हमार पैसा की जरूरत ना आया है। ई बात के लोग कमीशन ले वाले जौन करत हैं, ई खूब अच्छी तरीके से समझ लें, नसीहत के रूप में ले लें, हमका पैसा ना चाहिए, हमका काम चाहिए। पूर्व मंत्री नगर विकास कार्य के गंभीर नजर आए हैं और ईओ नगर पालिका साफ कहें कि सरकार ठीक ठाक तनख्वाह देत बा, अब जिम्मेदारी से काम करे के जरूरत बा। भैया, 6 महीना बचा है चुनाव, तो अब जिम्मेदारी दिखौबे करिहें सब, एकरे पहले ना जिम्मेदारी रही। तो बैठक में नगर क्षेत्र के वार्ड सदस्य और जेई मौजूद रहे, सब टोटल बैठा रहे, लेकिन ई बैठकिया के बाद से संझवा के फिर ऊ बिजली कचाइन बे, बड़ी हालत खराब हो गया। एकरी बाद भैया खंड नगर पुलिस के कार्रवाई, तमंचा और कारतूस संग युवक के गिरफ्तार किहे हैं। पुलिस समाचार है, जौन पुलिस आपन जानकारी देहे बा। सुल्तानपुर जनपद में खंड नगर पुलिस अपराधियों के खिलाफ चलत अभियान के तहत कार्रवाई किहे से एक युवक का अवैध तमंचा और असलाह के साथ जिंदा कारतूस के साथ गिरफ्तार किहे हैं। जौन सीओ कादीपुर के विनय गौतम रहे, उनके नेतृत्व में अभियान दौड़ा है एसपी साहब के निर्देश पे। और एक जगह सूचना मिली कि एक युवक असलहा लइके घूमत बा, तो इस सूचना तुरंते पुलिस टीम पहुंची, घेराबंदी की दोस्तपुर मार्ग पे और कैसो आरोपी के पकड़िस। गिरफ्तार युवक के पहचान विकास गौड़ पुत्र सीताराम गौड़ निवासी गांव बलुआ थाना अखंड नगर रूप में भा। उनके लगे से देसी तमंचा और ये सब जिंदा कारतूस वगैरह ये सब है। पुलिस आपन आगे कार्रवाई करे ताई भेज दिस। अब भैया हम आपके सुल्तानपुर जनपद के अगल बगल अमेठी, जौनपुर, अयोध्या और अम्बेडकर नगर के जौन टॉप खबरिया है ओकर सब बतावत ही आज का आवा है भैया। तो हम पहले अमेठी के सुनावत ही। अमेठी में राजनीति हलचल तेज होइ गई बा। रायबरेली सांसद राहुल गांधी के प्रस्तावित दौरा लइके भैया जिला प्रशासन अलर्ट मोड में बा। मुंशीगंज क्षेत्र में तेज रफ्तार ट्रक टक्कर से बड़ा हादसा होइ गया, जेमा तीन युवक घायल बतावा जात बा। कमरौली रेलवे क्रॉसिंग में जाम के समस्या एक बार फिर चर्चा में बा। स्थानीय लोग ओवरब्रिज बनवावे के मांग करत हैं। तो ई तो भैया अमेठी के रही है। और एक बाद जौनपुर के जौन आए खबर कि जौनपुर में चर्चित दूल्हा हत्याकांड में अबहिनो जन आक्रोश बढ़त जात बा, कम नाय बा, वैसे बा। प्रदर्शनकारी मंत्री ओम प्रकाश राजभर पर कार्रवाई करे के मांग करत हैं। पुतला दहन किहे हैं, एसटीएफ जांच में जुटी बाटे। स्वास्थ्य विभाग जन आरोग्य मेले में जुकाम, बुखार और खांसी के मरीजन के संख्या बढ़त देखी जात बाटे, जौन वहीं अब और जिले में कानून व्यवस्था और हत्या के जौन घटना भया है, ओकर लई के राजनीतिक बयानबाजी तेज होइ गया है। अब थोड़ा अयोध्या के भैया जानकारी दे दी आपका। अयोध्या में गर्मी और भीड़ के बीच सुरक्षा व्यवस्था कड़ी कई दीन गई बा। राम मंदिर क्षेत्र में लगातार निगरानी बढ़ाए दीन गई बा। मौसम विभाग के अनुसार यूपी में भीषण गर्मी और लू के अलर्ट जारी भवा, जेकर असर अयोध्या समेत कई जिलन में देखा जात बा। रामनगरी में धार्मिक पर्यटन लगातार बढ़त जात बा। और बाहर से आवे वाले श्रद्धालुओं की संख्या में इजाफा होत जात बा, लेकिन गर्मी असर डाए बा जरूर। एकरी बाद भैया अम्बेडकर नगर का हाल बताए दी। अम्बेडकर नगर में स्मार्ट मीटर के विरोध में महिला जौन जितनी महिला रही सब जोरदार प्रदर्शन की हैं। बिजली विभाग खिलाफ जम के नारेबाजी भय है। अकबरपुर क्षेत्र के चर्चित, बहुचर्चित हत्या घटना जौन आरोपी के एनकाउंटर मामला अबहीं चर्चा में बना बा। जिले में गैस सिलेंडर वितरण व्यवस्था के लइके भैया बहुत चलत बा मामला। तो वितरण व्यवस्था ट्रांसफर कइ लेहे हैं, ई बात जानकारी आए बा। एक बाद सड़क दुर्घटना में कई लोग घायल और मृत भय और ई खबर से इलाका में दहल उठिया है। सड़क दुर्घटना होइ गई, जौन घायल भए में कई जने के मृत्यु सूचना आए, जैसे उ इलाका गड़बड़ होइ गवा भाई, सबे सोचत बा ई का आवाज होइ गया। यूपी के मौसम के अपडेट जानकारी दे दी भैया। उत्तर प्रदेश में 19 मई से भीषण गर्मी, लू का असर चलत बा लगातार, आंधी पानी की चेतावनी जारी बा। मौसम विभाग जौन बा लोगन के सावधानी बरते का सलाह देहे बा। तो एकरी बाद भैया अब हम थोड़ा सा देश और उत्तर प्रदेश की जौन टॉप खबर यहाँ उन्हों बता रही। देश और उत्तर प्रदेश में आज राजनीतिक मौसम, कानून व्यवस्था और विकास से जुड़ी कई बड़ी बड़ी खबरें जौन है चर्चा में रही हैं। कतौ गर्मी तो कतौ बिजली संकट से जनता परेशान दिखान, कतौ सरकार और प्रशासन बड़े फैसले लेत नजर आवत बा। तो अब आवा एक जो टॉप खबर बा, ओका हम आप सबको बताए कि जौन देश के बड़ी खबर यह है, देश के कई राज्यन में भीषण गर्मी का कहर है। दिल्ली, उत्तर प्रदेश, राजस्थान और बिहार समेत कई राज्यन में भीषण गर्मी और लू से लोग बेहाल हैं। मौसम विभाग कई जिलन में रेड अलर्ट जारी किहे बा, मतलब काव कहे, कई रेड और ऑरेंज अलर्ट जारी किहे बा। दोपहरे में सड़क पर सन्नाटा देखे के मिलत बा, सबका सतर्क कई दिन के बा। लोकसभा चुनाव के बाद राजनीतिक बयानबाजी तेज होई के बाद देश में विपक्ष, देश के खबर यह है भैया, देश में विपक्ष और सत्ता पक्ष के बीच बयानबाजी और तेज होई के बा। कई मुद्दन पर संसद सत्र में पहले राजनीतिक माहौल गर्म होत नजर आवत रहा है। अब खूब आए भैया, अब पेट्रोल के बारे में जान ले, पेट्रोल डीजल के बारे में, तो पेट्रोल डीजल और महंगाई के बा भैया, जनता परेशान यह है। खाद्य सामग्री, सब्जी और घरेलू सामान के दाम लगातार बढ़त बा। आम जनता महंगाई से राहत के उम्मीद लगाए के बैठी बा, लेकिन देखा कब राहत मिलत है। रेलवे और एयरपोर्ट के सुरक्षा बढ़ी है। काहे बढ़ी है? देश के कई प्रमुख रेलवे स्टेशन और एयरपोर्ट के सुरक्षा व्यवस्था सख्त कीन गया है। सुरक्षा एजेंसियां लगातार निगरानी कर रही हैं। उत्तर प्रदेश की जौन बड़ी खबर है, वो हम सुना दी कि यूपी में गर्मी और बिजली संकट दोनों दुई तरफा मार मिलत बा आम जनता का, यहरी गर्मी से, यहरी बिजली से। तो कानपुर, लखनऊ, प्रयागराज, सुल्तानपुर और कई जिलन में बिजली कटौती और लो वोल्टेज से लोग परेशान हैं। बिजली विभाग पर सवाल उठत नजर आवत बाटे और मुख्यमंत्री योगी आदित्यनाथ सख्त निर्देश देहे हैं, कहें कि अधिकारी के निर्देश देहे हैं कि जनता के शिकायत का तेजी से निपटारा कीन जाए और भ्रष्टाचार बर्दाश्त न कीन जाए। अयोध्या में श्रद्धालुअन के भीड़ बढ़त है। राम मंदिर में लगातार श्रद्धालु की भीड़ बढ़त नजर आवे। गर्मी के बावजूद रामलला के दर्शन खातिर दूर दूर से लोग पहुंचत हैं। सुरक्षा व्यवस्था सख्त रखी गया है। यूपी पुलिस रील और सोशल मीडिया पर सख्त भय बा, लेकिन एकरे पहले एक चीज और बता दी कि योगी जी के बयान है टाइम पे बहुत ज्यादा चर्चा में आए बा, जौन ई नमाज अदा करे वाले में कहीं है कि भाई नमाज बहरे ना अदा होए, ज्यादा जने यहाँ तो अंदर करत जा, दुई शिफ्ट में करा, और ज्यादा गड़बड़ करत हा तो भैया अपने जनसंख्या पर नियंत्रण जरूर ध्यान करा, लेकिन हम बहरे ना पढ़े दे, सड़क पर ना करे दे। और दूसरा, यूपी पुलिस रील और सोशल मीडिया पर सख्त भय बा। पुलिस मुख्यालय द्वारा वर्दी में रील बनावे वाले पुलिसकर्मियन के तैयारी की लगी बा, चिन्हित कीन जात बा, के के आय बनवत बा ई सब। और निर्देश जारी होई बा, अधिकारी की रिपोर्ट भेजे का आदेश दीन गया है। किसान और लेखपाल का मुद्दा गर्म हो गया है। प्रदेश भर में खतौनी, फार्मर रजिस्ट्री और जमीन संबंधित कामन, जौन सारी चीज दबाव बढ़त जात बा, कामन वाली सारी चीजें सब कई जिले में लेखपाल नाराजगी सामने आवे बा भैया। एकरी बाद अपराध और एनकाउंटर पर सख्ती जारी भय बा। यूपी पुलिस लगातार अपराधियन के खिलाफ अभियान चलावत बा। कई जिले में अवैध असलहा बरामद भा और गिरफ्तारी की कार्रवाई तेज भय बा। एकरी बाद मौसम का हम अपडेट दे दी भैया। मौसम विभाग के मुताबिक अगले 48 घंटा में यूपी और आसपास के कई इलाका में तेज आंधी, गरज चमक और हल्की बारिश होए का अंदेशा मौसम विभाग जाहिर किहे बा। हालांकि गर्मी और उमस से अबहीं राहत मिले के संभावना नाई ना, ऐसे जानकारी आए भाई। तो भैया, ये अवधी समाचार रहा, हम एक आपका सुनावत रहे हैं। सुल्तानपुर से लेके जितना अगल बगल हैं, अमेठी, जौनपुर, अयोध्या, अंबेडकर नगर, सुल्तानपुर के इर्द गिर्द जौन बा, इस जगह हम आपका जौन अपडेट खबर रही, ओका सुनाए, यूपी की जौन टॉप खबर चलत रही, उनका सुनाए, और देश के जौन टॉप खबर रही, ओका आपको बताए अवधी समाचार मा। तो हम इतने कहब भैया कि ज्यादा से ज्यादा हमरे अवधी समाचार का ज्यादा से ज्यादा लाइक और कमेंट करा, शेयर करा। बहुत जबरदस्त समाचार है। और इहो बतावा कि और कैसे करी और काव करी, बेहतर बने ई समाचार। आप सबका जौन अच्छा लागे ओका बतावें, ओका एहमे जोड़ा जाए। और हम आप सबसे इतने रिक्वेस्ट करब भैया कि ज्यादा से ज्यादा हमरे 8 बज के 42 मिनट पे जौन पूछता है सुल्तानपुर, जौन चर्चित शो है, जौन अवधी तक पे केडी न्यूज दोनों पे एक साथे लाइव होत, 10-10 सेकंड के लेट फासला चलत है, लेकिन बहुत जबरदस्त कार्यक्रम है भैया। ओमे आप सब जुड़े, अपने क्षेत्र के समस्या बतावें। सिर्फ ई कार्यक्रम आम जनता का कार्यक्रम है, एमे नेता अधिकारी ना शामिल होते हैं। आज के समय में केहू पूछा ना जाता है, आम जनता केवल सिर्फ सुनवाई है एमे। आम जनता अपन पीड़ा बतावे, ई पीड़ा अधिकारी तक बात पहुँचे, लेकिन एमे आप सब सहयोग करें, खुल के आवें, अपन बात रखें, चर्चा करें। जौन मुद्दा रहे, मुद्दा पे चर्चा करा, और जौन अपने गांव के समस्या हो, उहो पे चर्चा करा खुल के। लगभग 1 घंटे के कार्यक्रम है भैया, तो कई मेहमान शामिल होते हैं, लेकिन हम चाहित है जनता से रोज दो चारो पाँच जने अगर शामिल होइ जात हैं, तो एक बेहतर तालमेल होइ जात, बहुत अच्छा। शामिल होते, इक्का दुक्की शामिल होता है, क्योंकि हमहू जिद बान्हे है कि नाहीं हम जोड़न के रहब, और कुछ जने जिद बान्हे है कि हम सुनब केवल जुड़ब ना। तो भाई ठीक है, करा। हम तो एक जने, जेका मने कहत ना सत्यनारायण भगवान कथा सुनाई जाए तो एक जने के सुनाई जाए, एक जने सुनबे, एक जने सुनाओ, लेकिन सुनाई जाए। ऐसे समाचार आई, एक जने सुनबे तो हम एक जने के सुनाउब, एक बाद 1000 जने सुना, 1000 जने सुनते ना, लेकिन सुनाउब, एक जने अगर सुनिए तो सुनाउब। तो भैया अवधी समाचार आए, ये आपका समाचार है, आप सबका सहयोग करे के पड़े, खुल के सहयोग करे के पड़े। तो हम चलते हैं भैया, चूंकि 8:42 पे तैयारी करें, बहुत ओमे टहल रहत है, लिखा पढ़ी के साथे सब बैठे के पड़त है, सब कुछ तैयारी कै ली। केडी न्यूज डिजिटल के प्लेटफॉर्म पे हम कपिल देव शुक्ल फिर ओपे चलते ही फिर अवधी समाचार।